अब यार, रिचार्ज हमारे मोबाइल में नहीं है और चौक तुम्हारा ले रहा है। महोदय, आपसे निवेदन है कि अगर आप रिचार्ज नहीं करवाएंगे तो आपका ये नंबर हमेशा के हमेशा के लिए बंद कर दिया जाएगा। कृपया करके रिचार्ज जल्द से जल्द कराएं। अरे यार, तो तोहरे हम मोबाइल के चक्कर में अपन हम घर दुआर बेच दी का? अरे भैया, बात तो तुम बहुत बड़ी बड़ी करते हो। अरे तब का, जितना धन दौलत पैसा रुपया तोहरे पास है ना, ये जान ले उतना बनवारी के पास कर्जा है। हेलो, हेलो, अरे का बा भैया? अरे छुछुनी चढ़ी गा का? फोनवे काट दिहन, बतावा। अब रिचार्ज हमरे मोबाइल में नाही है और टेंशन उनके मस्के है। बतावा साला, जिंदगी में सोचेन है कुछ, करेन है कुछ, और भवा कुछ। और जवन हमके मिला, हे भगवान, ओकर त बतिये न करो। जितनै ठाह, उतनै बेड़, बाप रे बाप। लेकिन का करी भैया, यही सोच के आपन जिंदगी हम काटत हैं कि जमीन बचाए के रखे रही, रुपया पैसा तो मान ला आवत जात रहे। बतावा, एक जने हमरे चौराहे पर हन, हम कहे आवे लगे तो आस्की लेते आया। 8 दिन होइ गवा, अबहिन तक लेके अउबे नाही करेन। हमके तो लागत है भैया परलोक सिधार गए का। बड़के बप्पा, अरे का माहुर यस खाए बैठे हो यार? अरे का कही, बड़ी दर्द है, बड़ी तकलीफ है। ए कल्लू भैया। अरे का भय बड़के बप्पा? अरे अगवा के दू ठे दतवे टूट गए हमार। अरे ऊ कैसे बड़के बप्पा? अरे का बताई कलुआ, तोरे बड़की अम्मा खूब मोट मोट कड़क कड़क रोटी बनाए रहिन। अरे त खाए से मना कइ दिए होता। अरे मना तो किहे रहे पगला, तबे तो मार दिहिन अद्धा उठाए के, अगवा के हमार दू ठे दतवे टूट गए। अरे ई त बड़ा गजब हो गया ए बड़के बप्पा, तब तो बड़ी जोर गुस्सा लगी हो तोहरे ए बड़के बप्पा। अरे हाँ भैया, लेकिन जो अमृत पीते हैं उन्हें देव कहते हैं, जो अमृत पीते हैं उन्हें देव कहते हैं, और जो विष पीते हैं उन्हें महादेव कहते हैं, और जो गुस्सा पीते हैं उन्हें पतिदेव कहते हैं। अच्छा। गुस्सा तो हमरे बड़ी जोर लगी रही ए कल्लू, लेकिन का बताई, हम झगड़ा थोड़ी नाहीं करत हैं केहू से। और कल्लू, हम तो अच्छी तरीके से जानित है कि हम तो जीत पउबे नाहीं करब। बुरा ना मानो तो बड़के बप्पा, तोहसे हम एक बात कही? कह भैया, कह। वैसे भी अगर तू बुरा हमार बात मान जाबो तो हमार करबो का? लेकिन एक बात है, तू बड़की अम्मा से बहुत डेरात काहे हो यार? देखो यार कल्लू, गलत ना समझो यार, तोहसे हम एक बात बताइत है साफ साफ। अब देखा कल्लू, बात ई है कि हम त दिन भर घरे रहित नाय, जब शाम के वही जब सूरज डूबत है तबे हम घरे जाइत है। और सुने में ई आवत बाटे, जब सूरज डूबत है तो नारी के शक्तियाँ दुगनी होइ जात है। अरे हाँ हाँ बड़के बप्पा, तू तो सही कहत हो यार। अब देखा बड़के बप्पा, तू कलिया हमसे बोले रहा 10 रुपया दे के, अब लाओ हम आए बाटे, 10 रुपया निकालो। हम कब कहे रहन भैया तोहसे कि हमसे 10 रुपया ले लिहो? देखा बड़के बप्पा, झूठ न बोला, तू हमसे कल बोले रहा कि कल ले लिहे हमसे 10 रुपया। अरे त तोहसे हम कल बोले रहन न भैया, आज थोड़ी नाही बोले रहन। ए बड़के बप्पा, कल्लू से लेबो तू पंगा तो होइ जाबो नंगा, एका जान लियो। जानित है भैया, लेकिन मजबूरी समझ यार। हमार जौन हालत है यही टाइम, जौने माहौल से हम गुजरत बाटी न भैया, हम का बताई तोहसे। जेबवा तो हमार एकदम से खाली है यार, ई जान लियो कि अगर मुंह से गिर जाए तो पट्टे मर जाए। अरे त ई बतिया हमसे काहे नाही बताया यार? तो बता दी भैया तोहे हम। अरे त ई बतिया तोहके पहले बतावे चाहत रहन न, हमरे पास ऐसन ऐसन नौकरी का ऑफर आवत रहन न, कर लेतो तो करोड़पति बन जातो। ए कल्लू ए, अरे यार 10, 20, 25, 50 रुपया कमीशन खा ले यार, लेकिन इस समय बड़ी ठाला चलत बाटे यार, कहीं जुगाड़ पानी करके हमारा लगवा देते भाई। एक नौकरी है, 50,000 रुपया महीना, बोलो करबो? अरे 50,000 रुपया मिले तो बनवारी अपने जनवा से खेल जाए, तू त नौकरी के बात करत हो। हमका बताओ तो कौन सा नौकरी है, का करे के रही ओम्मा? बस इतने हमके खाली बताए दे और नौकरी तो हम नाही छोड़ब। अरे ज्यादा मेहनत के काम नाही है यार, यह बिजलिया के तरवा कपड़ा भिगाए के बस पोछे के है बस। ए भैया, हमरे बस के नाही है ए बाबू, जान है तो जहान है। अरे आग लग जाए इस रुपया पे। अरे ओका छोड़ा ए बड़के बप्पा, अरे एक नौकरी और है हमरे नजर में। अरे कौन सा नौकरी है कलुआ बताओ, ओके तो हम पक्का कइ लेबे। ई कहा थे कि जैसे मान लो कभी कभी ट्रेन के आगे वाला लाइट अगर खराब होइ जात है तो जान लो ओकरे ट्रेन के पटरी के सामने खड़ा होके तोहे लाइट दिखावे के है। बोला, अगर ई काम मंजूर हो तो बोल दे। अरे हाथ जोड़ी थे भैया, हमरे बस के ई सब काम नाही है।